गुंडन के हुरसंडन के मुँह से निकरे मिसरी यस बानी। गाँव मा हन भैया, जहाँ प्रधानी क चुनाव होए के, एक गाँव मा आयन है, आप आनंद लेव, धरातल से बात होत है, सुनो। कि गुंडन के हुरसंडन के मुँह से निकरे मिसरी यस बानी। और एक रहा परिवार मुला, अब साँझ सकार है चाहतानी। कि चारि दिना परचार भवा, बँटि चारि जगह गए चारि परानी। और एक जो होय तो साथ रहे, मुल 14 लोग लड़े परधानी। एक जो होय तो साथ रहे, मुल 14 लोग लड़े परधानी। हाँ भैया, यही स्थिति है, रोज करवट बदलत है, राजनीति रोज करवट बदलत है। देखो आगे का का होत है, जुड़े रहो। काल फिर मिलबे 8 बजे।